जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और ठीक है? हाँ, बढ़िया है भैया। तब आज पैदल है का है? मोटरसाइकिल बेच तो ना दिहो? ना। अरे हाँ, वो चुकी का हुआ, कहे हुए लाओ बेच डारी मोटरसाइकिल ये। ना, बेचन नहीं है, आज पैदल टहरे के मन कहे देहिस घूमे के। अच्छा हाँ, पेट्रोल चुकी का हुई तो दवा न रहा हुई रुपया। नहीं, पेट्रोल उट्रोल है वहाँ सब। हाँ। हाँ, पैदल टहरे के मन कहे देहिस, तो अच्छा, पैदल टहर ले। हाँ। हाँ, तो भैया, आज अकेले आत हो, का बात है? बस अकेले निकल लेन का, हम कहा चलो तहीं टहर ले। नहीं, रोज दोनों प्राणी जैसे बढ़िया कांधे पे हाथ धइ के आवत रहो, तो हमें बड़ा खुशी होत रहा। हाँ, हाँ। अब आज अकेले आयो, का मेहरुआ बेच तो नहीं दिहो है? हाँ? अरे भिनगवा। काम आज दिन भर भिनगवा, भिनगवा कीन का था, का होइगा? कहाँ गए रहे? हम गए रहा तो तुमसे का मतलब है? कहाँ गए रहा? तू जाओ अपन काम करा जाए, पता नहीं कहाँ। अरे, तू डारे गोड़, तू डारे। हाँ, बाबा गिर गए, हो, हो, बाबा गिर गए, बाबा गिर गए, ओ हो, बाबा चढ़ाई गए, बाबा चढ़ाई गए, बाबा चढ़ाई गए। अरे, मुरहा, अरे, यहाँ का कहाँ गिराई दिहो? हम नहीं, ये अपने मुँह से गिरे, हाँ, तो गिरा। गिराई दिहो हमका, चटवाई दिहो, लेंगर मनई। हाँ, उठाओ, उठाओ, उठाओ। वैसे ही गोड़ टूट रहा। और या मुरहा गिराए देहिस और गोड़ तू डारिस। ए बाबा, चौदाने तो नहीं है। ए, चौदाने नहीं है। जबान नहीं तो हाथ टूटत है। का होइगा? का होइगा? हम कुछ गलत कह दी है का? ए बाबा, ए रुको। का रे मुरहा? अबे धनवा साथे जात रहा कि खींच लियो कस का, अबे मर गई तो? तो मर जाते तो बढ़िया रहा, तो हमार तेरही खाए मिलल बढ़िया। तेरही खाए बड़ा, तेरही खाए बड़ा शौक है। अब हम बफर खाए के ना हुआ से आवत रहे। मिले हुआ उनका लंगड़ कहीं गिराए दिन ना, अब हुआ बफर सिस्टम इनका मारे डार से। तो तू मरियो हैया है एक ना एक दिन बाबा। हाँ, तो मारब तो हैया है, मारे अरे मर जाओ। अब मारब लाठी। आज ना मरियो। आज कहाँ मरे जाई थे? हे बाबा, जाने नहीं, हम गए ना हुआ बफर खाए, हाँ। और हुआ टिक्की और चाउमीन। अरे, हाँ, तब तो एक बाजी गान लीन, हाँ। और लइके आयन घरे धरियन। अच्छा। फिर गान लइके आयन। अरे, तो फिर लायन घरे धरियन। अरे, खूब ज्यादा यक्के बटोरा इकट्ठा कीन है, अतना यक्के टिक्की और चाउमीन। अरे, चाउमीन है, चाउमीन। चाउमीन? हाँ, वो जौन केचुआ तना खोत है, और चाउमीन है। और गोलगप्पा। ये सब नीक लागत है। खइहो? हम ई सब नाई खाई थे। नाई खात हो? हम ई सब नाई खाई थे। तू खाता ही नाई हो? कुछ नाई खाई थे, हम खाना कुछ नाई खात हो? अरे खाना वाना खाए ली थे, रोटी वोटी। और कुछ नाई खात हो? और कुछ नाई खाई थे। तो चलो, हम तुम्हें खवाए नाई, बढ़िया थे, बढ़िया थे, नीक से नहीं, हैं? अब हम न जावे। अरे चलो। हम न जावे। अरे चलो, अरे चलो, बहुत हाथ आदमी हो। चलो, हुआ धरिया हाँ, ना। कहो न जावे। चलो, जाओ, अरे हम धरिया है ना। अरे हमें हुआ जाए के बुलाइन है। कहाँ जाए कि हुआ जाए? ना जानी हो? ना जावे अब हम तो। ना जानी हो? हाँ, अब ना जावे। ना जानी हो? अब हम लई जाबे। हम लई जाबे, हाँ, चाउमीन टिक्की खवावे लई जाबे। हाल। अरे, अब तुहे छोटिया दे बब्बा। अबे, मार। अबे, सोचा लगा। अब मार तो काहे खाओ? हम तो कहते चलो चाउमीन टिक्की खवाई लाई। की खाई है ये? बहुत बड़का टिक्की खाए में जीव निकल आग है। ना खाई हो? जाओ खाओ जाए। खाओ जाए, अपना लाने हम जाओ। जा। रही रे मस्के दुनो जोबनवा। अरे रोक, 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 रोक। अरे, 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 दादा, रुक, रुक, रुक बे, रुक। हैं? तू काम कर इधर, रुका, रुका, मार यार, बड़ा रे, साइकिल ऊपर चढ़ाई देबे हो का रे? हैं? गलता होइगा साहेब। अरे गलता होइगा कि साइकिल ऊपर? अरे बाप रे। अब ना मारू, अब ना मरुआयो। हैं? अब ना मरुआयो। अब लियो। अब रुक, रुक। अरे बाप। हैं? अब ना। बता बे, तुम्हारा क्या नाम है, बता। अरे बता बे, तुम्हारा क्या नाम है? नमस्कार साहेब। अरे बता बे, क्या नाम है तुम्हारा, बता। नमस्कार साहेब। मैं पूछ रहा हूँ, तुम्हारा नाम क्या है रे, बता। नमस्कार साहेब। अरे बता बे, तुम्हारा क्या नाम है? नमस्कार साहेब। साहब। बता बे, तुम्हारा क्या नाम है? नहीं, अभी तुम्हारी चमड़िया उधेड़ लेंगे। नमस्कार साहब। बता बे, तुम्हारा क्या नाम है? नमस्कार साहब। नमस्कार। अभी तुमको बताते हैं। अरे बाप! अभी तुमको उकेल लेंगे अभी। नहीं। बता बे, तुम्हारा क्या नाम है? नमस्कार साहब। ये ऐसा क्या नाम है? नमस्कार साहब। अरे साहब, काहे इनका मारत हो? अरे एक दिन ये चोरी किहिन ना, हाँ। यही जुर्म में इनका हम रोकत रहन। हाँ। ये तो बिल्कुल साइकिलिया ऊपर चढ़ाई देबे रहा। हाँ। हैं? ऐसे नाव पूछी थे तो बताओ भाई, नमस्कार। हाँ तो साहब मारो ना, इनके नमस्कार ही नाव है, इनके नाव नमस्कार है। अच्छा, इसका नाम? हाँ, आपका गलतफहमी होइगा। तुम्हारा नाम नमस्कार है? हाँ साहब, नमस्कार। फिर हथवा से नमस्कार काहे करत हो? ये सोटवा देखे हो, सोटवा? देखा है, लेकिन अंदर वाला सोटा नहीं देखा हम, कितना बड़ा है। बाहर वाला तो देखे थे, इतना बड़ा है। अंदर और बाहर का है? हैं? जौन अंदर थाने में सोटा रखा है, उस पे लिखा है कि आन मिलो सजना। तो अब जाई सरकार। तो तू नाहीं किहो चोरी, हाँ? हम नाहीं, हम कबो चोरी करबे नाहीं कीन, और शान साहब नाहीं कबो कीन। ठीक है, चले जाओ, नहीं सोटा से उकेल लेबे तुहें। अब जाई सरकार। हाँ, जाओ। अब जाए देहो सरकार। हाँ, जाओ, जाओ। जाए दी। मास्टर साहब, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। अरे, आपके घरा गए ना। मास्टर साहब, पाँव रानी। खुश रहो, खुश रहो बच्चा, बड़ी हो जाओ। तो, अरे, आपके घरा गए ना, तो बताइन कि जौन है बगीवा में है। हाँ, हाँ। तो लड़कवा कहे जौन है, मैं ट्यूशन पढ़वावे रहा। ठीक है, ट्यूशन पढ़ाई देबे। हाँ। तो इनका इंटरव्यू ले ले। अरे, ले ले, और का? का ले ले? अरे, वह है जौन कहत रहे बे आप। अच्छा, इंटरव्यू है? हाँ। हम जानी कुछ और लेके बतावत हो। नहीं। हाँ भैया, कहाँ तक पढ़े हो? हम पढ़े हैं अपने घर से लेकर चौराहे तक। घर से चौराहा तक? हाँ। ये कौन पढ़ाई होए? और कब्बो नहीं तो बिच्चे में हम कब्बो कब्बो गंगा में पढ़ेन, कब्बो कब्बो अढ़री अढ़री में हन, यह सब पढ़ेन है, बस इससे ज्यादा नहीं। बेवकूफ, ये अढ़री जोधरी में यहाँ पढ़े जौन है, तू जान जैसे, पाई हो? जैसे हमार अम्मा, हमार पप्पा मार के खेद देत रहे, हाँ। पढ़े जाए के हमार मने नहीं कहत रहा, हाँ। तो हम दो तीन जने रहत रहे, तो गन्ना में बैठ जाता चुप्पे। अच्छा। दोपहरे जब छुट्टी होत रही खाए, तब जात रहा, खाए लीन जात रहा। हाँ। तो कुछ जानत हो, सवाल पूछी, बताइए हो? हाँ, हम कुल जानित हैं। कुल जानत हो? हाँ, कुल। बताओ, 44 में कै दाएँ कै चाय होत है? 44 हम नहीं जानित हैं। ई नहीं जानत हो? हाँ। तो 61 में कै दाएँ कै एकै होत है? तू बाबा इनके यहाँ कहाँ ले आयो? ये गपसठ ही बतावत है, गपसठ ही का हुए बाबा? तब यहाँ इंटरव्यू लेत हैं। तो ऐसा इंटरव्यू लीन जात है? तब गिनतिया पूछत है, जनते नहीं हो। अच्छा, दोसर बताओ। हम गपसठ नहीं जानित है। नहीं जानत हो? 61 62 जानित है। तो 79 में कै दाएँ कै एकै होत है? 79, यहाँ नहीं जानित है हम। यहाँ नहीं जानित हो? हाँ, हाँ। 95 में कै दाएँ कै एकै होत है? जाओ, तू नाव बोर दिहो। ई कंपानबे का बा? का जनी कहाँ कुल मा पैदा हुई हो। 99, 98, 97, 94, 95, ई सब जानित है, और ई गप्पानबे हम नहीं जानित है। नहीं जानत हो? हाँ, हाँ। अरे तू हो बिल्कुल बेवकूफ है। तब तुहे हम ना पढ़ाए पइबे, तुहे भगवानो ना पढ़ाए पइहैं। तू ना पढ़ाए पइहो? हमरे बस के बात नहीं है। तब चलो बाबा, ये ना पढ़ाए पइहैं, कहूँ अलग चला जाए। हाँ, जाओ, भागो। अब जइहो कि खोपड़िया पे खड़े रहिहो? अब चलो। दोस्तों, राम साहब की तरफ से प्यार भरा नमस्कार। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक शेयर जरूर करना और कमेंट करके हमें जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।